अरे काहे पड़े हो चक्कर में, कोई नहीं है टक्कर में। अरे मजा ना आए खाने में तो रिपोर्ट लिखा दो थाने में। जे खाए ते पछताए, जे न खाए उ औरै पछताए। हे भइया, जंजाल नीक लेकिन कंगाल नाई। सतवारी बैठे घूमत रहेन, सोचा सब्जिए के बिजनेसवा कई डारी। आज की दुनिया में बहुत कंपटीशन है भइया। सबही पूछे भाव टमाटर के, पर लियाहैं भिंडी। आज साला पता नहीं काहे कुल ग्राहकवै नाई देखावत है, पता नहीं कहाँ मर गए। और ई कलुओ आज नाई देखाई परत है। भेजे रहेन मसाला लावे के ताई, पर पता नहीं कहाँ रहि गवा, कहूँ गप्पै हाँकत हुए। ओ आइल बानी तोहरा गलिया, केनु बाड़ू हमर ललिया। ओ आइल बानी तोहरा गलिया, केनु बाड़ू हमर ललिया। अरे मम्मी जी के प्यार चाही, पापा के दुलार चाही, काला काला बाटी हमें काली काली थार चाही। लवंडिया, लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। लवंडिया लंदन से लाएंगे, रात भर डीजे बजाएंगे। बड़के बप्पा हमरे ना बहुत नीक दिमाग लगा। सब्जी बेचत रहे तो सब्जी मसाला बेचे कौन जरूरत है? यही सोचा थी कि कुल बिजनेसवा हमहिन कैले, बाकी सब मारे बैठ के माछी। ये लियो बड़के बप्पा, धंधा का टाइम है तो भेज दे तो मसाला लावे। ई ससुरा कौन मसाला लेके आए गवा? ई बड़के बप्पा हुए एमडीएच के सब्जी मसाला। का रे हरामखोर कलुआ हरामजादे, हम तोहका गुटखा वाला मसाला लावे कहने रहा, तू सब्जी वाला मसाला का करे ले आई? अरे तो पहिले काहे नाई बतायो बड़के बप्पा? अरे तो तू पहिले काहे नाई पूछिस यार? अरे बड़के बप्पा, हमका लगा कि तू सब्जी बेचे तो सब्जी मसाला बेचबो, काहे कि सब बिजनेसवा तुहिन कई डरबो। अरे हे रे कलुआ, अरे सब्जी के साथे धनिया और मिर्चा तो फ्री जाते हैं, अब मसलवा फ्री दवाई है का? चलो कौनो बात नहीं बड़के बप्पा, अब ले आएन तो लेके चले जाबे घरे, काहे कि सब्जी मसाला के घरहुम तो जरूरतवा लागत है। कौन पता यही बिकाई जाई तो यहो का बेच डारा जाई। सार सबेरे से दोपहर हुए वाली है, अबहिन बोहनियो नाई भई। अरे लइ लियो, लइ लियो आलू, 20 के तीन, 20 के तीन। अरे हे रे कलुआ, पगलाए वगलाए तो नाई गईस है? अरे आलू 30 के किलो है तो 20 के तीन, 20 के तीन बतावत है। अरे बड़के बप्पा, ई तो ग्राहक बुलावे के स्टाइल हुए। जब वो आए तो तू बता दिहो 20 रुपया किलो। देखो बड़के बप्पा, अब्बे कतना मस्त से अब्बे ग्राहक आवत है तोहरे दुकनिया पे, अब्बे लगवाई थे भीड़। अरे आलू कैसन दिहो चाचा? 30 रुपया किलो बेचित है चाची। बुढ़ाए गयो, तोहरे बोले के तमीज नाई है। तोहरयू तो। हे चाचा, तो आलू बहुत महंग दिए थे, हम जब आए थे तब तोहरे हियाँ से खरीदी थे। अरे तनिका भगवानो से डराओ महारानी, हम दुकनिया आज से लगावे के शुरू करेन है। जाओ, हम तोहरे हियाँ से सब्जी लेबे न करबे। तो हम कहाँ रोकते होई, जाओ। ए कलुआ, ई दुनिया में समय से पहिले ना केहू के कुछ मिला है, ना मिल पाए। अतनी नीक के ग्राहक आई रही तो भगाए दिहो वाके। हे रे कलुआ, अब तुहिन बताओ, हम चाचा देखाई थे तुमका? अरे, उ तो एक सम्मान दिए के लिहाजा से चाचा कह दीस रहा है, अतना बुरा नाई माना जात बड़के बप्पा। अरे लियो गोभी 20 के तीन, 20 के तीन। अरे हे रे कलुआ, हियाँ 20 रुपया किलो है गोभी, और तू 20 के तीन बतावत ही। अरे हे बड़के बप्पा, अरे जब ग्राहक पूछा आए तो कह दियो 20 रुपया किलो है, और छोट छोट फूल चढ़ाए तीन ठो। बतिया तो वही परी 20 के तीन, 20 के तीन। और ई तो हमार बलावे का आइडिया हुए बड़के बप्पा, और चाहे ई कनवा पकड़ो चाहे ऊ, दर्द तो कनवे का हुए का है। हाँ यार, तोहरी बतिया में तो दम हुए। अंकल, 3 किलो आलू दे दीजिए, वो भी खराब खराब सड़ा सड़ा। अगर खराब खराब सड़ा सड़ा आलू लिए का है तो 30 के रेट चलत है, तो 25 ही दे दियो। हे रे कलुआ, का बैठा है माहुरियस खाली? भर 3 किलो आलू जल्दी फटाफट। अरे बस बड़के बप्पा, मैं हुकुम दीन, इधर सामान तैयार। और बताओ का दिए? थोड़ी सी धनिया, आदि, मिर्चा रख दीजिए। देखो, धनिया तो रख दिए है, पर मिर्चा आदि लिए के होए तो पैसा लागे। हियाँ बड़े बड़े मॉलन में जाओ, हुआँ 20,000 के सामान ले डारो, पर कैरी बैग मांगो तो वहू का पैसा लागत है। और हमरे लोग धनियो फ्री में दिए, मिर्चो फ्री में दिए, आदियो फ्री में दिए। देना हो तो दो, नहीं तो मैं आगे बढ़ूं। हे कल्लू भैया, रख दे इनहू का मिर्चा आदि, काहे कि कंपटीशन बहुत है आज के डेट में। अरे रख दिहन बड़के बप्पा। अच्छा अब एक काम करो, जो आलू बचा है ना बढ़िया बढ़िया, उसी में से 5 किलो दे दो हमें। ई का हुए मैडम? पहिले तो तू कहू कि जौन सराब खराब खराब सड़ा सड़ा होए, ओका दइ दियो 3 किलो। अब कहत यहाँ जौन निक्कवा है, ओका दइ दियो 5 किलो। अरे, वो तो मैंने इसलिए कहा कि तुम लोग खरपका खरपका आगेन धरत हो और पलरा में भर के वही का ग्राहक का बेच दियत हो। ऐसा है, 30 के दाम लागी। कोई बात नहीं, आप 5 किलो आलू कर दीजिए। हे रे कलुआ, ई तोहार मौसी औसी तो ना होई का? तोहरे नियस दिमाग लगावत ही हो। देखो, मैं समझ रही हूँ जो तुम कह रहे हो, तमीज से बात करो। अच्छा ठीक है मैडम, कलुआ कइ दे 5 किलो आलू। होई गवा बड़के बप्पा। रह गई तेज दिमाग की, तो मैं भी आप लोगों का वीडियो देखती हूँ। अच्छा, तो आपने ये बात पहले काहे नहीं बताई? हे रे कलुआ, इनका मिर्चो फ्री में दे दे, धनियो फ्री में दे दे और अदरकियो फ्री में दे दे, 100-100 ग्राम। और बात रह गई कल्लू की, तो कल्लू बहुत प्यारा है। पर मैडम जी, इका केहू पसंद नहीं करत है। और ई बियाहे बिना लौंडा दुबरान जात है, बियाहे बिना लौंडा दुबरान जात है। अब का बतावे, जुग जमाना बहुत खराब है। अब जे भी लड़का ढूंढत है, तो कहत है कुछ खात पियत ना हुए। तो मैडम, ऐसा लड़का तो एकदम आईसीयू में मिली, अस्पताल में, कि कुछ खात पियत ना हुए। अरे, मैं उसकी बात नहीं, दारू शराब पीने की बात कर रही हूँ। अरे ई कब्बो अपने हाथे से दारू शराब तो हाथ नहीं लगावत, कब्बो हमइन एक घुट्टी पियाई दिए था तो पियाई दिए था। काहे कि कला जाने रही तो कब्बो हमरो खातिर लाई। और लड़का के बात रही तो एकदम हीरा हुए हीरा, पर लेकिन काला हीरा हुए। हाँ, लड़का तो बहुत क्यूट दिखता है। ई मैडम जी चार छह लड़की तो बिना नहाए न पटाए लियत है। और पैसा का तो ई पैसा नहीं समझत है। और इधर उधर कइ के 10-20 केहू के चूतिया बनाए बनाए कमाए लियत है। और ई गुटखा पान सिगरेट पिए खाए वालन का फल फूल खिलाए के उनके बढ़िया बतावत है कि ऐसे ना करे के चाही। कहत है कि गुटखा पान बीड़ी सिगरेट ना खाओ पियो, उकी जगह फल फूल खाओ पियो, तोहार स्वास्थ्य बने। और नशा करना बुरी बात है। बिल्कुल सही कहा आपने अंकल। ठीक है मैडम, आप बहुत बढ़िया कस्टमर हो हमार। काल फिर आयो, दुकान हमार यहीं लागी रोज। आप आओ, सामान लियो, आदी अदरक नमक मिर्चा सब तो आपका फ्री मिली। हे कल्लू, लइ जाओ मैडम का बाहर तक बजारे के छोड़ के आओ तो। अरे हम नाई जाबे बड़के बप्पा, अतना बड़ा झोरा हम कैसे लइ जाए पाई? तब्बे तो तोहार बियाहवा नाई होत है। मैडम, आप खाली राही बताओ, घर तक छोड़ के आइब। अब बड़के बप्पा, टेंशन न लियो, बोरा का झोरा घर तक छोड़ के आइब। ठीक है, चलो। वाह रे कल्लू बेटवा, तू तो बहुतै खतरनाक हो। वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बतावा जाए, और वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक, चैनल का सब्सक्राइब जरूर किया जाए। और जे अब भैया बहिनी लोगन अबहिन तक हमार चैनल सब्सक्राइब नहीं कियो, वो सब्सक्राइब कर लियो, ताकि ऐसने मस्त कार्टून वीडियो आप सबका मिला करे। बहुत बहुत धन्यवाद आप सभी के।